आवा ननकी क अम्मा, बढ़िया बा। बाबू। हाँ बेटो। कहा तई जात ही? जाता है। हाँ, सड़ुआइन के बियाहवा पड़ा है ना, अब जाए के पड़े 2 दिन पहिले बाबू। सही है बेटवा, लेकिन तनी जल्दी करत जाया, भैंस वैंस है नहीं लगावत ही। नहीं, ठीक है बाबू, होइ जाए तो हम तुरंते चला आउबे। हाँ, तोहरे माई लगाए ना पाउती। ठीक है, चलते बाबू, पालागी। चला, खुश रह। बरतिया है तो। हाँ, अब कल है बारात आए भैया, कल आया। ठीक है, समझे। हाँ, चला जइहैं घरो तो जो ना केहू रहे पड़े बेटवा। अम्मा कहाँ है बाबू? वहाँ हो, देखा लकड़ी लावे गई। अच्छा, वा लकड़ी, चला मिल ली। ननके क अम्मा, चला अम्मा से मिल ली तो चल। अरे बाप। अम्मा। हाँ बेटवा। कहा थे हम सब जात ही। बहुत जल्दी चला जाता है बेटवा। अब का करी अम्मा, बियाहे घर है, जल्दी जाए पड़े, नाहीं तो काम धाम पूरा करे के है। जानता है हमार तबीयत अभी सही ना रहा, तभी कामो वामो के करे। अरे अम्मा, वो तो बात सही है। अब देखा का 2 दिन में लौट आओ, फिर काम धाम होए। अब वहीं रहा थोड़ी जात ही। ठीक है। हाँ अम्मा, जात ही पालागी। आशीर्वाद ले ला अम्मा, चली ननके क अम्मा। बहुत जल्दी चली जाती है दुल्हन, जल्दी चली आऊ। हाँ अम्मा, आ जा। ठीक है, जा। ले झोलो पकड़, चली। चल। चलते ही अम्मा फिर। ठीक है बेटा। हाँ, देखो, वो कल ही आई हैं, अगर आवे को तो चली आओ बियाह में। नाही बेटवा, जा। हाँ, अब तो है तबीयत खराब रहत, कहाँ आ पाऊ पैदल। चला ठीक है, चलते अम्मा। ठीक। हाँ, आवा ननके क अम्मा। और काका, का हाल चाल है? सब बढ़िया है बेटवा। आवा ननके क अम्मा, बढ़िया, आराम आराम से। हम कहे जाई तनी पनिया भरे आई। नहीं, ठीक है। और का समाचार है तोहार? सब बढ़िया है काका। हाँ। हाँ। आओ, चला, ऐसे बढ़िया चाहिए। ए सीताराम बेटवा। आओ काका, पालागी। खुश रहा। भैया जय राम। जय राम भैया। का बेटवा? हाँ काका। ससुरारी जात है का? हाँ काका, जान तो गया, सड़ुआइनी के बियाह पड़ा है ना। अच्छा, अच्छा। वह जात रहे हैं। चला ठीक है भाई, अब सड़ुआइनी के बियाह पड़ा बा, हाँ, जाए परबे करे। सही है। बस अब है नैया लगी रही पार भे। अच्छा, अच्छा। हाँ, अब ऐसे निकल जाब सीधा। नहीं, ठीक है। पानी भरे आ रहा है का काका? हाँ बेटवा, पानी भरे आ रहे। काकी ना यहाँ का? नाही, कहाँ काकी यहाँ? हाँ। उन्हों गए हैं नैहरे अपने। काकी ना, ना, बुआ को बुलाए हैं। का बेटवा मजाक करे? अब भाई बहुत शादी ब्याह पड़ते हैं। हाँ बेटवा, उहे तो। हाँ। सब गा, हाँ, हमहू जाए के है। अब जा भाई संझवा तक। नहीं, ठीक है, चला काका। हाँ। चला फिर, हमका ऐसे जाए के पड़े। चला ठीक है बेटवा। ठीक है काका, पालागी। खुश रहा।